अरे दादा, तू तो मने अइसन बतकही करे लागत हो, 1 रुपया नाहीं लाग जाने हो, अस्पताल में 1 रुपया नाहीं लाग। डॉक्टर कहिन ना कि का बोले, तुम्हारे गैस बनता है, इसीलिए मन मचलाता है और लगता है कि जैसे मने जौन हम कहत रहन कि का कहत रहन, भुलाइ गएन। हाँ, वकिलाई। देखियो, इनका एक काम यह है, हर घड़ी फोन लगाए दिहे भतारे लगे। तनिक तनिक बतिया बतावेनी। तोने पहिया बड़े उम्मीद से दोनों जनी आ रही हो, हम लइके कि अब जइहें दतला ननदियो पूजा पूजा लेइहें, वो फोने पर लागी कुछ नहीं सुनिहे। तोहार जिउ डेरात रहा कि पैसा लागी दुनिया भर, यहाँ फ्री मा 1 रुपया के दवाई ना लाग जाने। मने ई दिना रतिया फोन में रहबू? अच्छा, ये तनी काटो तो, अब लगाई था। काटिन तो। अच्छा, ई बताओ भौजी लोग, मने हमार बात सुने लू तोहरे लोग का दपा दपा हो? क्यों नहीं दपा दपा सुना था, तुहाँ हमरे लोग कब से हेरी था। जा भुजवा भुजाए लाओ, अभी भीड़ कम होई जानी। हम किनारे नहीं लागब, हम कुछ नहीं, जा भुजावे जाओ। 2 मिनट का जब बात करे के सोचना ना, तब चली आई तीनों जनी। जा तोहरे लोग भुजाए लाओ, अब मारे इसके और नहीं जाब, जो चलियो जाए तो। हाँ, अब हम जो यार घुमड़ के ताके ना होइत ना, तो ऐसे बात सुनती पूरा। चलो रे, चाहे ही आधा घंटा फुसलाइबू तो ना जइहें। अब जब जनते हो दतुला ननदियो का कि ठान लेनी जौन तौन कह के रहनी, अब कह दिहे ही तो ना जइहें तो ना जइहें। चल रे दखिनहिया, सत्यार चली गई होती, भुजाए ला होती, हमरे लोग चली जाए खेते से मुरई सुरई उखाड़ लाए सौंके रे। ये कुल काम नंदी नंदिन का हुआ। खदेर तो पान तीनों जनी कैसो, है नहीं तो। ला, फिर से लगाई उनके लगे, ई तो कहा भौजैया सुनिस नहीं कि जौन पैसवा दिहे रहे, डरात रहे हो, एको रुपया नहीं खर्च भा। अब इतना सुन लेती तो इनके लोग के लिए ताना मारे काफी रहा। आय, अरे दादा रे, ई तो इनका नंबर भी डिलीट होइगा हमसे। अब का करी? लाओ, तनिक तनिक उनका नंबर याद है, अंदाजिया लिखी कि जना बलाक जावन ही पर। 000008800301। हाँ, अब लिख लिहन, लाओ लगाई। Hello, hello, hello. हाँ, कौन बोल रही हो? कहाँ लगाई हो? क्या नाम है? अरे दादा, ये तो हमरे मन के बोले ना आई हुआ, जैसा लगा था कोनो दूसर मनई बोला था। नंबरवा मनो गलत लगा दिहन का। Hello, hello, hello. अरे भाई, कहाँ लगाई हो? क्यों डिस्टर्ब कर रही हो बार बार? अरे कौन हो तुम भाई, कहाँ रही हो इतना? आप कौन? अरे भाई, पहले तुम ही की हो और हमसे पूछ रही हो आप कौन? तनिक तनिक ना किया बोला था इधर जरा। क्या, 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 क्या बोली? अरे वो कही थी कि अजीब लड़की हो, लग रहा है तुम्हें कोई काम वाम नहीं है क्या, फालतू में मेरे पास नंबर लगा दी। कौन जिला में लगा है? रीवा। रीवा जिला हुआ है? अरे भाई, किससे बात करनी है? मैं खाली नहीं हूँ, क्यों डिस्टर्ब कर रही हो? अभी जो बहुत तुमको अमल लगी है मुझसे बात करने की, तो थोड़ी देर बाद बात करो, ऑफिस में हूँ। लागत है कमाए वाला हुआ। अभी मैं थोड़ी देर बाद आपके पास कॉल करता हूँ, ठीक है? वैसे भी तुम बड़ी प्यारी लग रही हो, तुम्हारी आवाज़ें बड़ी अच्छी हैं। अरे दादा, कहा था बहुत अच्छा है। ला पूछी फुसला कितना पगार पावत हो। हम्मा लड़की कही से, हम्मा लड़की जानत है। Hello, hello, hello. हाँ, बोलो, बोलो। पूछ रहे हैं कि कितना पगार पाते हो? ये क्या पगार? Payment, salary. अरे, मैं इतना पाता हूँ कि बड़ों बड़ों को खरीद लूँ खड़े खड़े, पर तुम ये सब क्यों पूछ रही हो? तुम तो नहीं बताई मैं कहाँ से बोल रही हूँ। चौतरफा जिला। ये कौन सा जिला है चौतरफा? हुआ था ठू। अच्छा, तुम शादीशुदा हो या कुंवारी? अरे दादा, ई पूछा था शादीशुदा हो कि कुंवारी, ई कहाँ हम नंबर भिड़ाई दिहन, लगात लगात पता नहीं कहाँ लाग गए। लागत है कि जैसे ही हमरे किस्मत में लिखा रहा, जहाँ लिखा रहा था वहीं तो लाग जाता है। लगात रहन अपने मर्दे लगे, लाग गए एकरे लगे। किस्मतिया में होई तब तो लाग, अब ला काहे ना बतवाई किस्मत समझ के। लेकिन पूछा था शादीशुदा हो कि कुंवार, का बताई? लावा झूठ नहीं बोलब, कह दी था शादीशुदा। शादीशुदा। और आप? मैं भी शादीशुदा हूँ। जोड़ी बहुत बढ़िया है तब। क्या मतलब जोड़ी? मने जैसे कि अपना शादीशुदा हम हूँ। तो इससे तुमको क्या मिलेगा? मतलब कि जैसे मन पाई के तनी भर हम मन बहला लिहन, थोड़े अपना मन बहला ले बात के और का। अच्छा, वैसे भी मेरी बीबी मायके रहती है, बीबी से तलाक हो गया है। और तुम? हम हूँ अपने मायके हैं, नैहर में रही था। पति से तलाक हो गया है क्या? अगर हो गया हो तो आपसे ही कुछ बात आगे बढ़ा लूं। कितने बच्चे हैं आपके? दहिजरा, नहीं, पति से तलाक नहीं भा है, हम ऐसे नैहर में रही था। छिपा रही हूँ। नहीं, कुछ नहीं छिपाई था। दादा लड़कन पूछे रहा कई ठो, अब 11 ठो बताई दे, बस फोन में काट दी। लेकिन तो हुए झूठ नहीं बोलब। लड़के हैं, लड़के हमरे 11। तब तो जल्दी हो जाएगा 12। नहीं, 12वाँ नहीं हुई, अस्पताल गए रहन, डॉक्टर कहीं वैसे गैस वैस बना था, मन में चला था, कोनो बात नहीं सन है। अच्छा, तो तुम मेरा नंबर कैसे पाई? बड़ी मजेदार चीज हो यार, तुमसे तो मन कर रहा है कि अब ढेर सारी बातें करूं, फोन ही ना रखूं। हमारा कान के हम बहाला था जब पतिया करी था। आपके कितने बच्चे हैं? बच्चे नहीं हैं। अरे, शादी हुआ, बच्चे नहीं हैं? बीवी मायके रहने लगी, कहाँ से होंगे? इन्हें दहिजरा का पता कि हम अपने नैहर रही, हमरे कहाँ से होता। लेकिन तो हमें का? दहिजरा सेठ मनई है बतुआ आप। अच्छा, ठीक है, तो रखूं? अभी तक कहत रहे कि बात करने का मन कर रहा है कि रखने का मन नहीं करता है, इतनी अच्छी बोली है। अब कहत हो रखूं? अरे, तो तुम कहाँ से बात कर रही हो? कोई सुन उन ले तो तुम्हें डांटे ना। हाँ, हमरे भौजाइया बहुत कान उटेरे रहत ही। बाकी तो ऐसे का जान ना पहचान में तेरा मेहमान, जब आखिर फोन मन चला है और कहूँ गलत जगह लाग जाए गलती से, तो क्यों इतना नहीं बतुआ तो तैसे बतुआ ले चाहे चार टोक। बड़ा अच्छा स्वभाव है आपका। एक काम करो, हमसे बात करने के लिए अपनी किसी भौजाई को पटा लो, कुछ रुपए पैसे मैं दे दिया करूंगा, अपनी भौजाइयों में बांट देना। वैसे भी मेरी पत्नी मायके रहती है, तलाक भी हो गया है, तो थोड़ा मेरा मन भी बहला दिया करोगी। हाँ, लागत है बहुत पुण्य का काम करब। कितना पावा लो? क्या? तनखहिया। कम से कम 2-2.5 लाख रुपया महीना। अरे दादा रे। अरे, क्या हुआ? बहुत ढेर। बकिर तो हम अपने भौजइयन का नाय पटा पाए, कुल बड़ी दारुन ही। अरे, तो उसी घर में कोई थोड़ा लालची टाइप का हो, कोई और नहीं है, कोई सहेली वहेली तुम्हारी? हमसे ललचाहा के है दुनिया में? हाँ, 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 हाई, हाई, हाई। कौन? भतीज बहू कोयली देवी। अरे वाह, तब उसी को पटा लूँ और कुछ पैसा दिया करूँगा, उसको भी दे देना, जिससे वो रास्ता वास्ता देखती रहेगी, तुम मुझसे बात करती रहना, मेरा मन बहल जाएगा, मैं बहुत अकेला हूँ। जान लो कि पता नहीं कहाँ से मेरा किस्मत लग गया है आज कि तुम्हारा नंबर मिल गया। ये कुल लिखन ती हुए, पिछले जन्म मा कुछ हमार रहा हुआ, तब दयू कहीं मिलाई दी फोन के बहाना। ए नंदी, अभी तहार बात नहीं बा। अरे थोड़ी देर चुप रहो, हमार भौजैया आइगा। ओके। का हो भौजी, का बौरान हो तू? काने के लगे फोन दबका, अभी तहार बतकही नाई वरान। इतना मुहा था नंदोई तो कह दे उठा ले जाए तुहा। 12वाँ नंबर लगाए दियो। फिर मजाक की हो। चलो आई था, काहे कचवाई हो? तनिक बताई दी, वह अस्पताल में गए रहन, वह चिंता न है। वह पूछा था कि का बताई नागडर, तो वह कही था कि का बताई। तुहा मुहा के नाई है, चलो तहार साग भात परोसा खाई लो। नहीं बाद में बलड़बू कि परोस देलू, पहले ठंडा जाल करा था, ठंड तो तू खाती नहीं। तो के कहरा निकाल दियो? अच्छा जाओ, हमार वैसे तोप दियो, हम अपन खाई लेब, जाओ। या मोरी मैया, कबो या ठंडा खाना खाती नहीं रही, आज इनके ठंडक को मिठाई जाई। हम का कहती तोप दे तो जाए तोप दे। राक्षस इतना चियारे चली आवनी बोलावे। ये हमार बिना तनख्वाह के तनख्वाह आवे वाला है हर महीने। देने वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। तनी भर बतुआए, ऐसे हमें हर महीने पैसा मिली। ला बटनिया दाबी के लगाई, कनक लगा। ए हाँ, बटनिया ना दाबे, खोल दे करे, कनक लगा ला। दिमागवा नहीं काम करत है। Hello, hello, hello. अरे वाह, दोबारा तुम्हारा फोन आ गया। बटनिया दाब के म्यूट कर दे रहन, काटे ना रहन, कनक लगा चपकाए रहन। हमार भौजी आ गई रही, छोटकी। अच्छा, कितनी भौजाइयाँ हैं? पछुआ हा, दखिना हा, ललका, मोटका, चौमुसुक्कन, अरे तमाम जनी ही। हमरे बहुत परिवार है नैहरे। किसी का नाम नहीं ठीक है। अच्छा तुम बताओ, तुम्हारा क्या नाम है, तो अपने फोन पे लिख लूं, नंबर से आ रहा है जब आ रहा है। अरे दादा, ई कैसे कही ततुला? नमो तो नाई बताए चाहे जानो, काहे से हमार नाम नीक नाई है। चांदनी। हाँ, नहीं तो सबके नाम बतान कहा था कि एक नाम नहीं शुद्ध, तो यही नाते शुद्ध नाम बताए दिया। चांदनी, तब तो जैसे नाम हो ऐसे चमक भी रही होगी। इन्हें दहिजरू का पता कि खाली दतवा चमकत है। हाँ, गोरी हूँ। तो ठीक है, एक काम करो, उसी जो एक नाम बताई थी अभी अभी, पता नहीं क्या कोयल कोयल करके। कोयली देवी। हाँ, तो जरा उसी को पटा लेना, वो रास्ता देखती रहेगी, तुम उससे बात करके मेरा मन बहलाती रहना। अब पैसवा कब से डरबो? अरे मने मैं तुमको पागल दिख रहा हूँ कि तुम उससे बात करो तो हर महीने मैं तुम्हारे खाते में पैसा डालूं? वो तो मैं कहा हूँ कि उस औरत को, लेडीज को पटा लेना और वो रास्ता देखती रहेगी कि कोई आए ना और तुम उससे बात करती रहना। तो मने हम फ्री मा ऐसे केहू मेहरारू है, अमानत है, और हम खाली है का तहार मन बहलावे कत्ती कि फ्री मा ऐसे तहार मन बहलाई? अरे तो क्यों, फ्री में प्यार ही कर लो। बिना कोनो लगाव के ना इतने देर तक टिक गए, नहीं तो हम रुआंग नंबर उम्बर अगर हमसे गलती से लाग जाते एक नंबर हर हर बता जो, तो हम जुरते काट दी थे। पता नहीं काहे काटे मना नहीं कहा, बतवा चली गए और इतना कुछ पूछ डालो। नहीं, खड़े खड़े हम थकी गए। तो बैठ के बात कर लो। ये का बात कैली? मने इतना हम सत्यारो नहीं है, हाँ, कि तहार मन बहलाई। अच्छा, अगर हमको तुमसे प्यार हो जाए या तुमको हमसे प्यार हो जाए तब? तनख्वाह आई हर महीने फोनो? बिल्कुल, अरे तुम मुझसे प्यार करोगी और मैं तुमको तनख्वाह ना दूं? तब बिना प्यार के ना इतना देर बतवाई हम। ले, हेलो, काठे का एक ठो स्टूल धरा रहा करिया रंग का, वही बैठ गए। अच्छा की, मैं भी अपने ऑफिस में ही बैठा हूँ। लंच हुआ है ना, तो सब लोग लंच कर रहे हैं वर्कर। अच्छा, जानत हो, इतनी देर हम अपने हस्बैंड से नहीं बात करी जितना तुमसे करी था। अच्छा छोड़ो ये सब, मैं अभी फुर्सत में हूँ, कहो तो वीडियो कॉल करूँ? अरे दादा, अगर इधर जरा वीडियो कॉल करी तो हमार दतवा देख ली। ला बहाना मार दी। ये नेटवर्क बहुत कम रहता है तो वीडियो कॉल में अंधेरा है। वीडियो कॉल में अंधेरा है? नहीं, जैसे घर के पिछवाड़े है या पुरनका खंडहरवा में, तो यहाँ से चेहरा नहीं साफ दिखाई। चलो अच्छा, कोई बात नहीं है, जब आवाज इतना मीठा है तो चेहरा देखने की क्या जरूरत है, कभी देख लूंगा। पढ़ी लिखी हो? ये काहे पूछत हो? अरे जैसे मने पढ़ी लिखी रहोगी तभी तो सब कुछ कर पाओगी। इधर से पैसा वैसा डालूंगा तो रिसीव करना या फिर किसी को देना, अब तुमको उसको देना रहेगा जिसका नाम ली हो, तो कैसे दोगी? कक्षा 3 तक पढ़े है, पर कौनो बात ना है, खतम भिड़ा दियो, हमार खुद का खाता है, हम बैंक में जाके निकाल ले। कोयली देवी के लेके जाई बाई ना तो घर में का सक्को नहीं करी। ये कोयली देवी कैसी है? ऐसे बखानब तो ना आई ना वही चाहे लागी। अब कोयली हिलल चाही, पटाई लिए ना। वो जैसे ना हो वैसे ही भूत प्रेत घर, कहियो फोटो भेज दे अब खींच के। अच्छा सुनो, अगर मैं फोन ऑन करूंगा तो बुरा तो नहीं मानोगी बार बार? जब अंदाजिया हम नंबर लगाएन और लाग गए, तो तेकरे बात पर हम काहे गुस्सा, काहे बुरा माना, खुलेआम लगाओ। नहीं, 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 खुलेआम नहीं, खुलेआम नहीं, खुलेआम लगइबे तो हम नहीं रहे, भौजइयो जो हमार पकड़ लिहैं। कितनी भोली हो यार, इसीलिए तो तुमसे बार बार बात करने का मन करता है। कितना बढ़िया बोलती हो कि हंसते हंसते पेट दर्द करने लगे। वो तुम्हारी भाभी क्यों आई थी तुम्हारे पास जब तुम फोन म्यूट कर दी थी? साग भात बनाई ही, कहीं आ चलो खाई लिया, तो हम कहेन बाय। अरे तो अपनी भाभियों का भी फोटो भेज देना, देख लूंगा कैसी हैं सब। अरे दादा रे, इतनी सुंदर सुंदर कुल ही, उन्हीं लोग का पटाई, नाहीं भेजब चाहे जौन होए। उनके लोग नाहीं शौकीन ही खिंचावे चावे। अच्छा, तो अपना ही भेज देना। अरे बाप रे, फंसा दी, सामान मांगत है। ना होई, जुगुर छल्ला भेज देब खींच के, कह देब हम ही है, लेकिन तो जुगुर छल्ला तो और केथुम नाहीं ही। यहीं गाँव में से कौनो भौजाई खींच के भेज देब, कह देब हम होई। क्या बरबरा रही हो? अच्छा ठीक है, भेज देब आपन फोटो, ठीक है? अरे वाह, तब तो रोज देखूंगा। अपना भेज दे, देख ली कैसन हो। नहीं, मैं अपना फोटो नहीं भेजूंगा। अब कभी प्लान बनाऊंगा तुमसे मिलने का तो खुद मिलूंगा, तब देखना सामने से। अरे दादा रे, कहूँ मिली तो भगाए ना ले जा, हथवा पकड़ के घिरा ले जा। क्या हुआ? बोलो, कब भेजोगी फोटो? अरे दादा रे, अब जाई कौनो भौजाई हेरी सुंदर गाँव में, तो वही भेजी एकरे लगा। हम बस रात तक। अरे हे दतुला ननदियो, तहार खाना कुकुर खाई लिहिस। अरे दादा, म्यूट कर दी, थोड़ी देर रुको, बात करी। ओके। अरे दादा रे, हमार खाना कैसे कुकुर खाइस? और बतुआओ, आज तू फोन में लागी हो। परोस के धरिस दखिनहिया तू कटरवा पहिया, अब कुकुर आके झप्पा से मार दी, थरिया नीचे गिरिए। अब कुछ हइयो ना है, जोन खाना पानी वरान है, जब साग भात बनाए तो ऐसा नहीं बचत एको कौर। दोहरिया दोहरिया खा लिहिस सब। अरे दादा, ये आज हम भूखे मरब। तब कवन मियाँ जा हम आए रहन बोलावे, जब ना सुनियो, केवाड़ी खोल दिस तहार लड़का मझिलका, और कुकुर जुठार दिस। अरे दहिजरे तो और कुल कचवाए हैं, एक बगार पैदा होई के हैं, नहीं तो। बता, इतने साध से मर मर खोटवाए रहन कल हियाँ, खाए बदा नाहीं भा हमार। अच्छा चलो तो हम आई थे, दुई टोक और बतवा ली उनसे तब धरी। ढेर मोहाए गहा नंदोई लागत है। तब का बिना मोहिया के नैहरे छोड़े यहाँ रही थे, तोहरे लोग के मरद तो, तोहरे लोग के चार दिन नहीं नैहरे पठौता। हम तो 12 मास ही, 4 महीना सही आ जाओ, हमार मरद इतना छूट हमें दिया है, रह दिया ना जानियो, बिना मोहिए। और जाओ हाली से, हे भौजी, जाओ पास्ता बनाई दियो, बाद खाई लिया। कहो ये नहीं ललका जीजी से बनाई दिया, हम जात ही बर्तन खांची माजे। ललका भौजी बनाई देना पास्ता, पेटवा में चूहा कूदत है, आखिर खाओ चाहे कुछ तो, नहीं पूरा दिन कैसे कटी? जाई तो उबाल के धई देबे, छौंक भूज लिहो, हमहूँ चूल सही खाए। अच्छा जाओ, तोहरे दू जनी हंसे घुसको, हम बतवा दुई टोकन से आई थे, हम कोयलिस बनवाई लेब, जाओ। ठीक है, तो बनवाई लिहो कोयलिस। चलो रे दखिनहिया। हाँ, आए हम दोनों जनी कहन जनाई दी तुहैं, नहीं मन में गांठे होबो कि बजा भर पेट खाब तो पा होई। हाँ, ललका जीजी। सुख सारन यस पीछे पड़ जानी। कोरकटिनी लोग खाना खवा खवा बैठी, कुकरस। घबराओ ना, हम रोज पिज्जा खाब, ऐसन मनई पटाई हन। हे नंदियो। ए दादा रे, अब ये कहाँ से फाड़ परी जैसे बतवाए चलन। अब तू कहाँ से फाड़ परी, रमाड़ो तिर जटवा खा। का हो भौजी, जान पर जैसे खाई लेबू। ई बताओ, ई रमाड़वा तिर जटवा घत हमें निहार लिहू, हमहूँ कब्बो तुहार रमाड़वा काल नेमी घर निहारे, वैसे दतवा चियारे रहा तू जैसे काल नेमिया चियारे रहा। हम तो तोहरे नीका बजाए आन है कि तोहर खाना कुकुर खा ले, दखिनहिया धरे रही तो अब ढाका टाड़े पहिया। कह दाई सुनावे, बुदू जनी सुख सारन रमाड़वा में किया रही सुनावे, अब की तू चली आई। तो हम कौनो जानी थे कि उन्हरे तुहाँ आज जनाक नहीं, हमें नहीं मालूम रहा। कौन एक लगे लगाए फोन, तोहर फोन ओनाई गरमाए जाता था ना, हाथ पिरात है। रहे दे, हमार पुराना आदत है, हम कान लगे लगाए रही, चाहे जितने देर तक। पैदा भरी फोन में लेके का पुराना आदत है, फोनवा तो अब चला है, बीते 10 साल से हरिया। वो बहुत पहले से बड़ मनइन के लगे रहता है, हमरे लोग के लगे खाली नहीं रहा, 10 साल से खाली हमरे लोग के लगे है, समझू? तब तो कहिए बड़ मनई रहू। फालतू बकवास नहीं, आज बीते 10 साल ये आदत पड़ी है, का हम कही थे, समझे कोशिश करो। और कचवाओ ना, दुई टोकर उनसे बतवा का आई थे। ई केतना नंदोई बतवा था तुमसे आज। काहे तहार मूड़ पिरात है? तनिक लायक टकवा हमहूँ हाल चाल लैली, तब हमहूँ पूछ लिया करें भौजाई हुई बड़ी। वही खोका बड़की भौजैया। अरे तो सरहज नहीं हुई। ढेर ना लबलबाओ, एक दिन बात कराई देबा, जाओ। अभी हम वह बताई थे, जो के लिए हमरे आवत रहा, मना मचला था, वही बारे में जाओ, ई बड़हन बात है। मने केतनो जो मनई गुस्सा में है तो तोहरे बात तकरे हंसी लाग जाई। बड़हन बात है, जब गैस बने तू इतना बजाए वन है। तो सही सही तू प्रेग्नेंट होती दादा, माई बने वाली होती तो कितना बजाउती। इतना बड़ा केस बनाई दिहू तो नंदोई से, हाँ? मने ई केस नहीं रहा, कहा था हम हइये नहीं है, और तोहरे वकील आई आवत है, तोहरे, का बोले, जीव मचलात है। कुछ बौरापन अनहुस करे होबू तब तो ऐसे कहिन। डायरेक्ट सोझे से कह देती कि गैस बनत है, कहत रहे डॉक्टर। तब बुझौली बुझाए होबू उनसे कि जान पर लड़के बच्चा है, तब तो कहे। अच्छा हाँ, जाना, जाना, हमरे जितना तमीज रही उतने तो बोला। चलो अच्छा आई थे, बस 1 मिनट में। का आवत हो, कहूँ खाना धरा है का की खाबू? हमें तहार कामे नहीं है, खाली जनावे आ रहन। अब चाहे आओ, चाहे रतिया भर बतुआ, कोनो फर्क नहीं पड़ी। नहीं तो जान पर ठंडे बिना जब्बा बूढ़ा था, कहा थी चलो आई थे। गई कैसो रक्षसनियस। अब फिर म्यूट का बटन दबाई। दबाए तो दिहन। Hello, hello, hello. अरे, इतनी देर बाद तुम म्यूट का बटन दबाती हो? अब की बड़की भाभी आई नहीं हमार। बड़ा सब ख्याल रखती हैं तुम्हारा। कुछ ना ख्याल रखती। आ रही गुड न्यूज देवे। कुकुर खाना खाई ली हमार सब हिस्सा। यार, मैं कहाँ फंस गया कि तुमको पा गया। मुद्दतों बाद तो आज हमारे चेहरे पे हंसी आई है। अच्छा सुनो, जब तुम्हारा खाना कुत्ता खा लिया तो मैं कुछ पैसे डाल दे रहा हूँ, पिज्जा उज्जा मंगा के खा लो बढ़िया। लागत है सही में वह जन्म में कुछ हमार रहे हो तू, कैसे जान गए कि हमें पिज्जा इतना अच्छा लागत है? पिज्जा हमार फेवरेट हुआ है। तो भेज दे रहा हूँ, ऑनलाइन ऑर्डर कर दो, खा लो। ऑनलाइन ऑर्डर नाहीं, गाँव मा घर है, यहाँ नाहीं पहुँच पावती कुल। ऊ तो हम गए रहन जिलवा पर ना, एक नाई, तब खाए रहन। ये लेकिन तो हम आपन अपना गड़बड़ा लिहन, अब कुछ पैसवे डारत ही बहाना, ना को कहन। तब क्या होगा? या तो तब जाओ कुछ बना के खा लो और क्या। अरे दादा, गया पैसा हाथ से। ऐसा है कि डालने का मन है तो डाल दो, अभी चली जाती हूँ चौराहा पे, खा के चली आती हूँ, जैसे चाट चाउमीन ही कुल। ठीक है, तो क्या बोलते हैं, अपना वो भेजो स्कैन। अच्छा, वो जो वह स्कैन हो ना, जो अपने हस्बैंड पर भेजा करी थे, तो वह डार देना कबो कभार, वही कह जात ना। हाँ, हाँ, वही भेज दो हमारे पर, सेंड कर दूँ। अरे दादा, कहूँ गलती से अपने मर्दू ना भेज दी, वहाँ चला जाए धकाधक पैसा। अच्छा सुनो ही, हम स्कैनवा के, जब वो स्कैनवा भेजबई तो ऊपर नौवा पढ़ लिहो, अगर हमरे हस्बैंड का होई तो डिलीट मार दिहो, उनके ना भेजो ना, पकड़ उठा। ठीक है, ठीक है, अपना भेजो। ये लेकिन तो हमारा बा दतुला नौवा लिख के जाई। तब तो बा कही कि इनका दतुला नाव है, हम चाँदनी बताए हैं। रहे दो दहिजरा पुतोह से कही था पैसा ना डारो। आज रहने दीजिए, तब बिहान भेज दियो ना। रहे दियो, जाते कुछ अब खाए लेबे। घर मा है कुछ ना कुछ, ऐसन बात नाहीं है। नाहीं भौजी लोग हमरे भूजा भुजाइल नाहीं भारे से, अब उहे नून लहसुन मरचा बूक के बढ़िया तीत तीत खाई लेबे, वही चबाए डारा। ठीक, ठीक। तो अच्छा रखो ना, भूखियो लाग है, चली जाई, कुछ खाई ली। ओके, बाय। बाय। अब कौनो से नवा स्कैनर बनवाई, चाँदनी के नाव से। हे, देने वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। ला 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 ला।